बाबा कइ नगरिया दूर नाही बाटइ। अरे चला नाही जातइ हो, चला नाही जातइ, अब हमसे अगवा चला नाही जातइ। रे मोटकऊ, का होइ गा बहिन, 4-5 किलोमीटर नहीं चली, तोहार गोड़ हाथ पिराए लागा बहिन से। मोटकऊ, तोहरे खवाई के डाँड़ बा बस। कता मनई केतना फुर्ती से चलत है। मोटकऊ, तू एतना खाए पिए मोट टाँटी हाथी अस देह बनाए है, तब्बो नाहीं चल पावती है। जब चले के हिम्मत ना रही तो का करे कांवर लइके आवे लागियो। मना करत रहे लेकिन मानी नहीं, मोटका चली आऊ। तो आए पिछुआए कि हमहू चलब, हमहू चलब सथवा कांवर लइके। अरे चुलबुला के बापा, का बताई, एतना दूर हम कब्बो पैदल चली वाली ना है। ये हमार गोड़वा पिराए लाग। एक तो एतना ई गठरिया हमार थोड़ी करू बा, यही से और ना चल पावत है। अरे, ई बताई, गठरी वठरी लइके काहे आए है रे? हमा का भर के लाए है? अरे चुलबुला के बापा, गठरिया में सब खाए वाला आइटम लाए है, गुलगुला, पकौड़ी, ढूंढी उड़ी सब बनाए के हम भर के लइके आए हैं। हम कहे न बे कांवर लइके चलब त हुआँ रही, हम कहूँ थका वका लाग जे, भूख पियास लागे तो खाए ले कहूँ बैठ के। आ तोरी मेहरारू का, आ तोरी मेहरारू का। या मनई बिना कुछ खाए पिए केतना फास्ट चलत है, सब बाबा भोलेनाथ के कृपा से। आ तू मोटका पूरा वह गठरिन बांध के लइके आ, खाइन पियन तोहार जीव लाग बा। अरे चुलबुला बापा, भूख ही लाग बा, हम तो कहत हई यही कहूँ रोक के ही पुलक तारा चला खाए लिया जाए गोझिया गुलगुला जाने, फिर ओकरे बाद आगे बढ़ा जाए। ए तोरी मेहरारू, चला मोटका सीधे में बहिन, 5 किलोमीटर पूरा नहीं भवा, खवास लाग गए इनके। चला मोटका बहिन, कम से कम 10 किलोमीटर चला और तब फिर कहूँ रुका जाए सुस्ता टाइम। आ जल्दी जल्दी। बोल बम, बोल बम। नारा लगाए रहल, नारा लगाए रहल, थकबू ना मोटका। पढ़वाए तू तो तनी जल्दी जल्दी चला, का करती है तू तो और एकदम मरे मरे चलती है। अरे जीजा का करिए, नहीं दीदी ना चल पावती है तो कहब कैसे चली? ए, बताए तोहरे दुइनो जनी के लायक हम पछतात है हियाँ। अब टिकावे के परत बा तोहरे दुइ जनी के। ए ले आए होत तो अब तक केतना आगे निकल गया होइत। अच्छा, आवा जल्दी जल्दी आगे बढ़े रहा, बढ़े रहा। अरे भैया नारा लगाए रहा, लगाए रहा, तोहरे सब काहे चुपाई मार लिहा। बोल बम, बोल बम। बोल बम, बोल कमरिया बोल बम, बोल बम, बोल कमरिया बोल। हम कस के बोलो। अच्छा चुलबुला के बापा, अबकी छेदी काका सुखे भैया ना आए कांवर लइके? उनके सबका ना बुलाया है का? रे मोटका, तुहूँ जवने मनई के बात करती है, उन्हन सारे एक नंबर के लिद्दड़ मनई कांवर लइके चली पइहैं? उन्हन के खाली चोरी चकारी आवत है, हाँ। वह सारे लूट पाट करे जानत है और कौनो सही काम करे कह दिए तो ओका वो थोड़ो करिहैं। अरे कहूँ दारू सारू पी के परा होइहैं दुइनो मिले लफंगवे। छेदी काका हैं, उनका उमर होइ गई बा, अब वो थोड़ो कांवर वावर लइ चल पइहैं। चला मोटका, पहिले अपना चल लिया तो दूसरे का और लावे के सोचियो। अब हो सड़वाइन, बढ़े रहा, बढ़े रहा। बोल बम, बोल बम, नारा लगाओ, चले रहा। अरे बोल बम का नारा है, भोलेनाथ हमारा है। हाँ, बोल बम का नारा है, भोलेनाथ हमारा है। अरे भैया, तोहरे सब केहू आया हो कांवर लइके? आए हो तो भैया मिले ही, हम ही प्रयागराज में पहुँचाई। जे आए हो भैया तो कमेंट करके बताओ जाए, मिल लिया जाए। हाँ, ये हमार मोटकी मेहरारू बा, ये गठरी लेहे बा, कहूँ देखाए तो आ जाए भैया, पहचान लिया कि हम ही होई। चल रे मोटकी, चले रह, चले रह, जल्दी जल्दी। बोल बम, बोल कमरिया बोल बम, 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 बोल बम, बोल कमरिया बोल। से बोलो, उसके बोलो, छेदी काका यहाँ मिल गया बलवारी भैया हो। ये देखा एन्हन सारन का, एन्हन तो बुलेट से निखर आया है। अरे बलवारी बेटवा, राजू अबहीं तक यही पहुँचा हो। बारे सब तो जल वल चढ़ा के लौट आयन। अरे बुढ़ऊ, जब हवाई जहाज लइके आए रहा तो लौट अउबे करबा, हमें सब पैदल चलत हई तो देर न लागे। बुलेट से जवन आया है, एके भगवान कौनो फल वल देइहैं न जाने बुढ़ऊ। अरे भैया, अब का करबे करी, जानता है, अब बुढ़ापा आइ गा बा हमार, तो हम कहन कि लावा थोड़ी का पेंशनिया के पैसवा जवन आए बा, वही निखारवाई खतवा मा से, वही गएन निखरवाए के लइके आयन, और राम खेलावन भैया का बुलेट मांगेन, और भरवायन तेल। तो हम कहेन, "चल सुखवा, चली अपन सब बुलेट से चला जाए।" भगवान का जल जितना ही जल्दी चढ़ाई देबो, उतना ही जल्दी फल मिले। अरे छेदी काका, हम अब वही बुलेट पे बैठाए के चला, जल्दी पहुँचवाई देते। अरे, अरे, काहे ना दुल्हन, तुमका तो छोड़े न दिया जाए। और हमरे सब तुहिन का हेरते रहन, जान लिया। बनवारी तो हमरे सब कौनो उ नहीं, लेकिन तुहिन का हेरत रहन। चल सुखवा, हेर दुल्हनिया कहाँ बा बेचारी, पैदल चलत हुए, ओके थक गए हुए, गोड़ हाथ पिराए लाग हुए। हाँ, छेदी काका, गोड़ हाथ तो हमार पिराए लाग। वही बुलेट पे बैठाए के हमरे बहिनी चला जल्दी पहुँचवाई दिया जाने काका। हाँ भौजी, अरे पहुँचाई देब भाई, तेल भरा बा, टंकी फुल बा। चला, तोहरे सब आइके बैठा पहिले। के हाजिर है भौजी, तू कहबू तुहका ना पहुँचाउब भला। अरे बहुत बहुत धन्यवाद सुखे भैया, लइ चलते पहुँचाइ देते, बहुत कृपा होई तोहार। हाँ, हाँ, लेकिन दुलहिन, कुछ खाए पिए वाला आइटम लइके आया घर से, काहे से हमरे सबके लागी बा भूख जानियो। इतनी बड़ी गठरी लइके आया है, लागत बा कुछ भर के बढ़िया लाया खाए वाए वाला आइटम। हाँ, हाँ, जेठी काका, खाए वाला आइटम बा, ओकर चिंता ना करा। अरे, गुलगुला, पकौड़ी, गोझिया, का, का, ढूंढी उड़ी सब बना के लइके आई जाने। अरे, तब काहे देर करती हवा, यही ओरिया चल, चला, यही बैठी पेड़ा तरा, पहिले खाए पी लिया जाए, ओकरे बाद अब चला छड़ुआए दिया था तुहका, सुखवा से कहि दिया जाए पहुँचाए दे तोहरे सबका। हाँ, हाँ, ठीक बा, छेदी काका सही कहता, हमरे भूख लाग गई बा जाने। अरे दीदी, चलती तो हूँ, भाई गोझिया गुलगुला खाए में बाझी जाती है। कैसे शंकर भगवान के पूजा करबू तू? चुप रहो रे बहिनी, हमरे भूख पियास के मारे झांवर आवत बा, चला ही ना जात बा। चल थोड़ी खाए पी लिया जाए, फिर चला जाए। हाँ, चला दुलहिन, चला, वही पेड़वा के वरिया चल, वहीं बैठ के खावा जाए कुछ पहिले। हाँ, महकत त बा बड़ा दूर से, हम वही मारा कहें सुखवा से यही वारी चल, यही वरिया से कुल महक आवत बा, बढ़िया बढ़िया आइटम दुलहिनिये कुछ लइके आवत होई। देखा, सूंघत सूंघत पहुँच गए ना बरे सब तोहरे लगे। सारे कुकुर तो हो पाई करा, सूंघत सूंघत पहुँच जाबा। अरे बनवारी बेटवा, काहे तू खड़ा हो, सोच विचार करता है? चल तू थोड़ी खाए पी लिया, जब गोझिया गुलगुला लइके आए बा दुलहिनिया, चला खा लिया, फिर आगे जाए आराम से। बुढ़ऊ, हम भोलेनाथ के कांवर लइके आए है कि हुआँ गोझिया गुलगुला खाए बतावत है? जहाँ रहबा तोहरे दुइनो मिला सारे, वह अपन करबा। अरे भैया, गुस्सात काहे अहा, लागत बा थक गया बहुत। हम तो कहते 50 रुपया दइ दिया भाई, तोका पहुँचाइ दिया थे 5 मिनट में। हाँ, खाली तेल के खर्चा दइ दिया, बस पहुँचाइ दिया अब्बे, चिंता ना करा। चांस नहीं अब्बे, तुमका चवन्नी न दी सारे, चला जा सारे जहाँ से आया है, हम चला जाब अपने पैदल। ना देह में ताकत बा हमरे, हाँ। ए, छोड़ बे सुखा, जाए दे इनका बनवारी, चल अपने सब पहिले गाँठा जाए, दुलहिनिया लाए बा बढ़िया खाए वाला आइटम। पकौड़ी गुलगुला पहिले गाँठ लिया जाए, अब फिर जाइए मटका अपनो। अरे मटकी तो चलबी कि ना हमरे साथ, ई बताओ, ई एरोप्लेन पे बैठ के जाबो? अरे दुलहिन, चला खाए पी लिया जाए अपने सब, अब्बे तोका पहुँचाए दे, टेंशन ना लिया। अच्छा, अच्छा, जा चल बुढ़ऊ बाबा, तू जा, पैदल तुमका जाए शौकियाना है तो जा। अब हम आउब छेदी काका के साथे बुलेट पे बैठ के। एह, देख मटका, का बताई, एका लायक हम पछतात हई बस ई मेहरारू। 4 घंटा से टेकावत टेकावत हमहू नाय पहुँच पाएन आगे।